तब भैया, अरे आराम से आइ जात गया है? हाँ फेकन काका, आराम से आए तो गए। और बतावा फेकन काका, कैसे बा हाल चाल, सब ठीक बा? हाँ भैया, अरे सब ठीक ही बा, बीतत बा सब ऐसे। काका, एक काम करा, लड़कवा के बुलाए देता, देख ले, तो लेट हुई जाए, हम सब बहुत काम बाटे घरा जाए का है। हाँ काका, हाँ, बुलाए लेता तो सही रहा है, नहीं तो हम सब लेट हुई जावे, बहुत बारिश के समय बाटे, बड़ा तकलीफ हुई जात है आवे जाए में। हाँ हाँ भैया, बुलावत है, आराम से बैठा, बस 5 मिनट लागे, आई जाए। कलुआ, ए कलुआ, आओ तो यहाँ, जल्दी आओ। ले भैया, कलुआ बेटवा आई गवा। तब बेटवा, का करत कल्लू बेटवा? अबे हम तैयारी करत हई, पढ़ाई करत हई सरकारी नौकरी के। अच्छा, अभी लड़का लगता है बेरोजगार है। हाँ हो, जब पढ़ाई करत है तो बेटवा बेरोजगार रहबे करे ना, कि नौकरी पाई जब पढ़ते बा। वो यार समझते ना, बोल देत है। अरे यार, हमहू तो वही कहत है, बेरोजगार है, पढ़ाई करत है। हाँ भैया, अरे अबे पढ़ाई करत है, तैयारी करत बा लड़किया, नौकरी पाई जाए, जल्दी ही पाए। तब बेटवा, कहाँ तैयारी करत है बेटा? काका, अबे तो हम इलाहाबाद में पढ़ के तैयारी कर रहा हूँ, जल्दी मिल जाए हमका नौकरी, चिंता जिन करा। अरे बेटवा, हमका चिंता नाहीं हो, बस पूछत ही कहाँ तैयारी करत हा, कौने कॉलेज में करत हा, निकल जाबा कि नाहीं, नौकरी पाई जाबा कि नाहीं। अच्छा, ये बात है। अरे कौनो दिक्कत नहीं, नौकरी हमका मिल ही जाए। ये लड़किया अबे बेरोजगार है, एका नौकरी कबो न मिले। का हो फेक्कन काका, ई कौन है जो बहुत आइ के हियाँ डायलॉग मारत है? अरे हम इनकर पड़ोसी है। ये लड़का बहुत ही बदतमीज और नालायक है। ये बेरोजगार लड़किया, इसको नौकरी कबो न मिले। और आपन बिटिया हियाँ बियाह करबे, समझ ला जिंदगी बर्बाद हुई जाए। अरे काका, ई का कहत? ई तो बहुत खतरनाक बात करता है। ऐसा काहे बोलत है भैया? काका, हम सही कहत है, एक नंबर का चुतिया लड़किया है। हम इनकर पड़ोसी है, हमका पूरा सब जानकारी रखे थे कि का करत है, का ना। चलो, हम चलते हैं। ऐसे कोनो बात नहीं भैया, अरे पड़ोसी है ना, तो थोड़ा जलत है, एकर जलन होत है, हमरे बेटवा के बियाह हुई जाए, एकर बियाह ना हो ना, यही बिना। भैया के का है, के जलत बा, का करत बा, ओसी हमसे कोनो मतलब है ना। हमका देखे का है लड़किया, करे के रहा बियाह, देखत ही, यही बिना हम आइ गए रहे देखे। चल, कोनो बात ना है, चलते ही हम सबे फिर। भैया, अरे बेटौना नौकरिया पाई जाए जल्दी है। हाँ, चला, कोनो बात ना है, पाई जाए तो अच्छी बात है। चलते ही हम सबे। अरे भैया, अरे नौकरिया पाई जाए। ठीक बा काका, जो पाई जाए तो बताया। देखा कल्लू बेटवा, कैसे आजकल होता है, बिना नौकरी के बियाह नहीं करते हैं आजकल आदमी। तो कहीं भी हम पढ़ावत लिखावत है अपन पेट काट के, खूब मेहनत करत है बेटवा, तो नौकरी जरूर पाई जाए। हमार नाक जिन कटाया, नहीं तो जनते यहाँ बियाहवो ना होए फिर तोहार, कैसे होए? हाँ, अब देखा था आज आए आए लौड़ी गेन। तो तोहार पड़ोसी है आपन, साला आई कि डायलॉग मारता है कि कल्लू बेटवा ऐसे है, नालायक लड़किया बा, ऐसे बा, वैसे बा, तब तोहार बियाहो ना होए देत बा, साले कौन जलन बाटे? हाँ बाबू, का बताई, एका साले के हमसे कौन जलन होत बाटे, हमार बियाहवा नाई होए देत बा, हर जगह बेड़ डालत बाटे। चला बाबू, टेंशन जिन ले, कोनो बात नाई बा, इनका हम अच्छे से बताई थी, बस हमार रिजल्टवा आई जाए। हाँ बेटवा, अच्छे से तैयारी करा, ज़्यादा इधर उधर चीज जिन जाया। एक दाईं नौकरिया पाई जाए, सारे के गाँड़ी पे लात मारी थी। कल देखत रहा सब लड़की देत हैं तो नौकरी वाला चाही, सरकारी वाला चाही, सरकारी नौकरी चाही। हाँ बाबू, का बताई, इन्हन के का देखत हैं, का नहीं आजकल। नौकरी रहे तबे बियाह होए का? हाँ बेटवा, आजकल यही मांग दांग बाटे। चला जा बेटवा, तू तैयारी वारी करा, पढ़ लिखा, जाए दो इनका। एक दिन तू नौकरी पाए जाबे, तोरे आगे गोड़ गिरी, गोड़े गिरी, तेल लगेगी तोरे टेंशन। चला बेटवा, जा तू तैयारी कर, जा। हाँ बाबू, चला हम चलते हैं, तू चला आराम से खाना पीना खाए के आराम करा। चला, हमहूँ चलत ही, खाए पी के आराम करी, सारन का देखा जाए जौन होई आगे। चिंता रही, बेटौने के बियाह होइ जाते, सारा दुख दूर होइ जात।